नई आँख इनकर सब कहा, न कहीं चाउर बीन पछोर के धइ देई। हमरे बुढ़ाई दाई केतना देखाता, एमा काउ बा, काउ नाय। इनकर सबके जांगर हउए कि सभी मनई हइन, काउ हइन। सोवे से खलियाबे करिहीं, काउ बिनही बनइहीं। लखत हइन बुढ़िया बुढ़ाई दाई ढेर जांगर बा। हाँ, हेलो। हेलो। हाँ बिट्टी। हाँ अम्मा, गोड़ धरत ही। खुश रहा बिटिया, खुश रहा। और बतावा, कैसे बाटू? अम्मा, का बताई, कैसे बाटी? का भा बहिनी? रुका बहिनी, रुका, तनकी स्पीकर करी, देखी का भा। हाँ बहिनी, बतावा। अरे मोरी अम्मा, का बताई जो नाई। का भा बिटिया, जिन रोवा, जिन रोवा, का भा बताई दे। माई, तोहरे से जियरा जो ना, आवाजिया सुन के एकदम जियरा हरियर हो जाते मन से। दुआ मार, बड़ा मार मारे यहाँ रे माई। आय हो बहिनी, अरे फूकई ले आए बाटेन है, केथा बिना मारेन है? हाँ, का बताई, केथा बिना मारेन, बड़ी मार मारे आए रे माई, का करी, समझ में नाई आवत आए कुछ। अब काहे के मारेन, तू आवा हमरे लगे चली आवा, तब अहीं त हम पूछब ना। आवे तो आ जाई मम्मी। हाँ। लेकिन जो ना है, अगर भौजी घरे में आए, ताना मेहना मरी तो हम सही ना पाउब। भौजी ना अपने नैहरे जातिन, केथा बिना ताना मेहना मरी है भाई, हम जियत हई, केथा बिना मरी ही ताना मेहना, हम बाटी ना, आवा तू। भल नैहरे का सम्मी नाई भल, हमार भौजी मरी ताना कहीं या देखा, फिर मुंह उठाई के आई गई। तू कहइ दे, तू आवा, भौजी के हम समझ लेब ना। ठीक है माई, तब हम आवत हई। आवा बिटिया आवा, तू एकदम खुले आम आवा। अरे बप्पा रे बप्पा, हमार बिटिया तनी सीधी रही, ओकर नसीब जरि गई। कौने फुकौने के साथे हमार बिटिया परि गई। लइ गयन खोज खोज, का जानी कौने घरे कइ देहन। बहिनी हमार जरतई जियत हईन। अरे राम हो राम, हम का करी? बिटिया के हमरे नसीब जरि गई। आग लागे अइसन घरे दुआरे, आग लागे अइसन मनसेधू। बहिनी के हम अपने कैसे कैसे जियाए खियाए रहे, तनी बड़े सयान केहे रहे। आज अब हमार बिटिया आए, फुकौनू आई है, तो उन्हें यहीं बन्हवाई के मारब। का बताई, ससुरे से तो रोई गाई चली आए, नैहरे मुँह उठाई के, और 1 रुपया दहिजरा के नाती देबो ना भवा, हम मिठाई उठाई कैसे लेके जाब? ना मिठाई के पैसा, ना राखी के पैसा। बतावा, हमार भाइयो का सोचे कि बहिनिया की राखी लेके ना आई, ना मिठाई। बिटिया के बोलाए रहे, कहे बहिनी चली आऊ, पता ना का भा बिटिया हमार पहुँची ना आई कि अउतई ना आई बे। बड़े टेंशन भाई बहिनी हमार, रोज दिन हमार करेजा बरी गया। अरे मोरी माई। अरे हमार रानी हो। अरे मोरी अम्मा। जिन रो, जिन रो, जिन रो, जौन भा होए बतावा बहिनी। अरे मोरी अम्मा, अम्मा से दुआ बड़ी मार मारे आए। अरे माई छुआ जिन, बहुत मारे आए। अरे हमरी माई हो, ओ नदी के गाड़ू के बहिन बिटिया ना आई हैं, हमरे बिटिया केतना मारे हैं। अरे राम हो राम हो, हो बहुत माई। मारे ने रे माई, बरे हम भाग के चली आए, हम गए, हम जाते में नहीं, अरे हम ना आउब कबो लौट के, दहिजरा के नाती किया, हम कबो ना जाब। आवाज दहिजरू पूते के, आवाज दा, हम उनसे पूछब ना, ई बन्हवाई देब, ऐसे जहाई न पाई, जेतना तोहे मारे न, ओकर दुई एतना उन्हें मरवाई, तबे हम जुड़ाब। कुछ गलती नाई रही माई, बस हम इतने कहे जो ना है, हमको कुछ पैसा दे देते हैं, हम जाबे नैहरे राखी बांधे। कहे नैहरे कुछ पउबो करत हू कि खाली गठियाए के उठाए ले जात हू। ई बात पे हम कहे तोहार बहिनिया के इतना पावत है, तो हमको वही बात तुमको लगे मारे बेल्टे बेल्ट। अच्छा, अच्छा। बहिनिया आवत हत का हाथी घोड़ा देत हन का अपने? हाँ, बहिनिया के अपने जो ना सारा अपने गिरस्ती सारा अपने ओकरे नाम कइ देथिन, यही बरे समझू। हाँ, कद हम तो गिरस्ती ना, हमरे भाई बाटेन, हम गिरस्ती ना लेबै। अरे रक्षाबंधन पे सब जो ना है बहिन जाथिन अपने भाई के राखी बांधे, का सब गठियाइन के लेके आवत, तो प्यार मोहब्बत याटे एक दूसरे के राखी बांधत ही। और का? तो उनकर कहे के मतलब है कि घर दुआर सब उनकरे नाम कइ दे सारा, समझू? हाँ। अरे, मारे बिना बहका हन, मारे बिना कमात धमात नाई हन, त घरे में बेवड़ा बजिए ही करी ही। अरे, ओकर तो छोड़ो, जो ससुइया जोन यहाँ है, वो तो एकदम राक्षसीन ब्याटा है, वो तो और अरे बहिनी, पानी ओनी लेके आई हो तू, बिटिया देखा था, वो आई गए। नमस्ते भाभी। नमस्ते बहिनी, कैसन बिने वादा वादा कब की चली आऊ? अरे नाही भाभी, उ बड़ा भैया रस मिले के मन करता रहन और रक्षाबंधन रहन, सोचे चली राखी बांधी आऊ। कहो बिट्टी, हरदम तू फोन करत रहो, कहे हो तू हम बलवाए ले होय, तुहे मंगाए ले होय, अकेले भटकत भटकत पानी बुन्नी में कैसे आऊ है? अरे माई गे, अम्मा से तो बात करे रहे, अम्मा बता नहीं का भाभी कमावत ही। अरे बहिनी, हमसे बतियाए रहिने, सुनत रहिने, तबो झूठा बकबौरी लगावत है। हथवा में खरोच आइ बाटे। ना, ई खरोच ना होई, समझू, ई जो ना सीढ़ी पर से गिर गिरे एक दिन ना, तो वही चोट आटे। तू तो और निहारत रहत हू, एक एक चीज देखत रहत हू कि ना, ना, दाई। इतना दुलार के तोहे जवन है भेजे बाटी, और तनिको खरोच उरोच आए त हमरे बहुत तकलीफ होते। देखा, यहीं लग गवा, यहीं कैसे लग गए? छुआ जरा रे, उ पानी बरसा रहन, गिर गए है मुँहे के बले। अरे, इतना बढ़िया तोहर घर दुआर बाटे, कैसे तू गिर छटक के गिर गइन बरसात में। भैया देखिए त का कहिहैं। अरे, ई बात सब छोड़ा, ई सोचू कि ननदियो वहन उनका पानी दाना दइ दे कुछ। अरे बहिनी, तोहार हालत देख के त हमार होश उड़ी जात बा। पानी दाना देबे के, अरे अब तो अपने घरे आए हो। और कैसन कनवा में कुल आर्टिफिशियल पहने हो, तोहार ओरिजिनल का ई देख तू ना का मंगलसूत्र सोने के पहने का बा? और कुल का बा जौन तोहार भैया देहे रहन ननका भरा हा? हे चुप मारा, ई फैशन हौ आर्टिफिशियल के। और का? मतलब फैशन में ना रहतू का भाभी? कहो बहिनी, तोहार सड़िया ही कैसे फाट चुप रहा तू, तू कतौ और एक एक चीज देखत या निहारत ही ना, जाई पानी ले आई दे। अच्छी साड़ी पहन के आवत रहू, कैसन बुढ़ियन वाली साड़ी अबकी पहन के आई? अरे रानी, पानी लियाउ तू, बिटिया के हमरे कुल खोजई करत हो। अम्मा ना कुछ दाल में काला लागत बाटे। अरे का दाल में काला बा? कहीं जीजा कुछ देखा भौजी, झरझौसी होबे करथी, ननद के देख के जरा थी, अब तू सोचत या कि कैसे चली आई, चुप रहा। कहा, जैसे तोहार भौजी पहिले के रहे वैसे हम अबऊ है। तोहार नकिया में का होई ले, इनका तो एक चीज हमार सब पड़ा, नकिया में का, चुड़िया का, के मंगलसूत्रवा का होइया, सब इनका पड़ा हुआ नहीं, इनके सारा। महतारी माँ नहीं पूछत या कुछ। बहुत ससुरे तू तोपन नावत हऊ, कहीं तोहे ठोक ओक त नाय देहन का गवहिया? देख ले इनका। जौन नाय फर्जी जिन बोला कर। ए ससुरे में ना। तू ना ऐसे ऐसे ना बहकाए रही है तू, ऐसे तू बहकी रहबू। हम थोड़े थोड़े एक दिन बहुत बड़ा बवाल हो जाए। मार पीट के लागत पठाए हैं, तोहसे बिट्टी तोपन नावत हैं। तोपन नाय नावत, हमका हुआँ बिटिया के तरह रखत हैं, जैसे बिटिया है, समझू? ऐसे ना कि पतोह कोनो है नहीं, फर्ज खाली बिटिया बनाए के रखत हैं हमका। हमें तो रचकियो नाय लागत बाटे। यह देखा जवान गोहिया साटा साटा उपटा पीठी में, कहत हऊ ऐसे नाय तेल जैसे लागत एक दाईं जब बताई दे, फालतू बतिये जिन कर, तू ठीक रहा। चुप रह, तू कैसे रही जानवर के नाय हट मारे पीटे हाथ गन, कैसे तू कहत हऊ? या देखा मीना सीना कुल गोड़े में बिछिए उछिए निकल गए। उ हमार मन नाय रहन पहिने, हम नाही पहिने, बरसात आई देखत मैं कहूँ गिर जात। सुहाग के हुक नाय पहिने के मन करत। सेंदूर लगाए नाय देखत यहाँ। सेंदूर लगाए। मंगलसूत्र में सेंदूर नाम के पहिने आई। ई बिछीवा का की है? बिछीवा जो नाय जानबूझ के ना पहिन के, बरसात या कहूँ गिर उर गया तो ले चला, फिर एक ही और खर्चा। कुछ ना, हमें बहकावा जिन, मारे हन तो है, हमें खूब लागत है। अम्मा तू ही लागे उनका फोन कइ 10 गारी दे, तोहसे छिपावत है, तू पुरान मनई जान पाउते ही ना हो। देखा लाल लाल हाथे में, गोर गोर हाथे में कैसे गोहिये उपटी बा, कैसे तुमसे बर्दाश्त होता है? पाई जाए तो ना खून ही नहीं आई थमनी मेहुर गाड़ू के, गोड़वा धोए है, मुड़वा ना आए, मुड़वा काट लिए हम। देखत यहाँ। पानी, पानी ओनी लिया, पानी ओनी, जा, जा, पहले एक गिलास पानी लिया, पानी पी, गटा एकदम सुखान जात इतना ज्यादा पियासी रहो, दुआरे नलका लगवाए है, कहाँ चला के पी ली हूँ। आए ले, अब अपने हाथे में जो ना नैहरों में चली काम करी, अपने हाथे पानी ले पी। भागी, भागी अपने चली आओ, पनिये पिए में का भरा है? जात है लेके आई थे। मोबाइलिया काहे मुड़वा के लगा है, एकदम सोच में पड़ी। अरे का बहिनी, इनकर बतिया देखत है। हालत देख के सोच में न पड़े, तोहार वैसे कंडीशन बाटे। जा पानी लियावा, जा। एक हिन त कैसन जूरा लपेट के आई है उ। जूरा ना, ये हाथ गंदा गंदा सब छुई छिड़क लेती है भाई, आज नवई खरीदे है। नवई खरीदू है। तू बहुत छिपावत हऊ, लागत बा गवैया कुछ कहीं दूसर मेहरारू ओहरारू ना लिया लिए हैं। आई है भाई के राखी बांधे, अब चुप रहबू? अरे राखी अबे 23 दिन बाटे, हरदम तोहार भाई जात रहन बनवाए के आवत रहन, अब की तू चली आई हो लटकी पहिलुए। कुछ राज बा? जा पानी लियाओ, बताओ का राज बा। और ये हमारी माई बतावा, पीठी में कितना गोही ना देवासी हो पानी, तू हो बतावा। चल बहिनी, चल, चल, चली हट के। लेके आवत है पानी, हमरे बहुत तकलीफ होत है, आवे तोहार भाई के तब बताई। भाई यस का जानी क्या बताई हैं। माई, इनका कैसे सारा बतिया पता चल गई? जनतू ना भौजाई हैं, भौजाई बहुत ही कुल खोज भौजी सही बात झरझौसी होत हिन। इनका देखा नाई कही गया ना कि मैं इतना दिन पहले आई गए भाई के राखी बांधे, ई बरे सोचत यहाँ कौनो कौनो बहाना खोद खाद के पूछ पाछ लेई। हाँ, जनतू ना, हाई मशीन हौ। सोचत बाटे कि आई गई, देखे लुगा देवै के होए, पद हद देवै के होए। उनकर लुगा जाउ फर के पाटी, हमका ना चाही उनकर लुगा, अपन लुगा अपन गठिया के अपने लगे रख ले। एक ही फटहा लुगा बिन हम नाई मरी जात हई। अरे भल बनी ससुरे से खूनी कुछ कूची गई है, लेकिन हम लुगा बरे नाई मरत हई। मार महतारी पे खुदे जिंदा बाटे। अरे बिटिया, तू केतना लुगा पहिरबू? तोहे बिना हम नाई मरी है, तोहे केतना लुगा दे देब, तू जाबू ना। हमार गोड़ उठाई देखत, ये बिछिया नाई पहिने यहाँ, चूड़ी नाई पहिने यहाँ, जूड़ा लगाए गई, एक एक ही चीज हियाँ निहारत यहाँ। हाँ। जानत है इनकर हम सब। जान गे ना, पुना नदिया आबि गए, अब खर्चा बढ़े, यही बरे सोचत यहाँ के एक बात कह के निकाली, ताकि ननदिया फिर में से फुर्र हो जाए। जाब ना मी, एकर मूड़न पे चूरब, देखी का करत ही हमार। हाँ। ये सोचत हइन कि एक थरिया परोसइ के होए, माजइ के होए। ई ना जानत हइन कि हमहू जाइत बहिन बिटिया है, भौजाई हइन, हमार आदर करत हिन। ये तो बाटी रही, यही नंदिन के देखी दबाई जात हिन। अरे बिटिया, उन्हें अगोरत अगोरत हमार आँख खोड़हराई गई, गइन भीतरा सोई गइन का? पता न जरन जर ओकर जंगरवा जर सुलुक गवा, हाँ। तू नाही का ओका? चला, चला। नदिया के देखते मानो और ये चला, बैठा। लागत, फूटे लागत। बैठा देखी। आओ माई धिया बरर बरर नाथे हऊ, हाला पकड़ा पानी लेके आई गे। ला पनिया बिट्टी। ई का लिया उहो टमाटर? अरे टमाटर कहाँ मिले? देखत हौ इतना महंग टमाटर बाटे, देख के जर जात हौ टमाटर। लड्डू समझ के मस्का। अरे महंग आए तबे देखा थे तीन टमाटर लिया धई दे बाटू। हाँ तो पिया ना। टमाटर से कहूँ के पानी पिए थे आज तक, हम पहली बार देखे टमाटर। तू है इतना कमाबे नहीं के तो का तोहे टमाटर खियाए? तोहरे हटा, हमका ना चाहिए, ले जा अपन। देख ला कैसे समझू? देख के जरत हईन। लाई जा अपन, हमका ई सब ना चाहिए। ले आई यहाँ टमाटर। ठोकाबै की हु है। केका कहू ठोकाए को? तबे दुई लात पाऊ। केका कहू ठोकाए के? तू देखे रहो हमको दुई लात पावा? नहीं, बिना मारे पीटे दुनिया भर गहिया उपटी। कब गहिया हमरे का उपटी हाथ बैठ बेटी, बैठ। ये देखे, ये तउआओ जी, दुई लात मारब, ये चली जाबू फिर। ए, तोरे औकात है दुई लात मारबू? काहे नहीं मारबू दुई लात? ए, ठोक पीट का ही नहीं। छुई के देखा दे ना, जौन दिन, वो दिन हम तोका बताई देई। तू ना ठोका तू का? भैया, हमार खून थोन भीतर भीतर है, चिल्लात हूँ तब नाही। अब हमका का जी ठोका थी? रहू, चढ़ाए रहत रहू, हाँ। ठोकत रहन, जब तू चली गयू ना, तब से मैं आत्मा करेजा एकदम ठंडा रहेला। अबे रुकी रहा, अबे, अबे रुकी रहा, अबे तुका अच्छे ठंडाई मिले, समझू? ये भी तो आइन बाटू। काहे नहीं आई? आओ हमार नैहरे, हम आओ जिंदगी भर रह के खा। इतना लात खाइन कि नाकी में फोफिया ही उड़ गया है। चुप रह, पहले आपन देखा तू कितना लात खात हू, आपन दिन भूल गया का, जौन दिन खूनी जात रहो भीतर वही बंद करके दरवाजा में। ये अपने माई सुनावा, हमका ना जानो। काहे माई सुनाई? हाँ। तो का सुनाओ कि माई सुनाई? तक त तू बाटू सुने के, सुने के। बहुत बिटिया तो अपन आवत हौ, खून गई नहीं तना तब। भाई हमार जौन है सोना चांदी कितना बनवा दे, देखा पितरी चैन बने, सारा सोना चांदी ले जाई नैहरे दे यहीं गाज दे। तोहसे कटते ही नहीं, हाँ। दोनों बहिन अइबू लूट लूट लेके चली जाबू, तोहर अम्मा चोराई चोराई देत रहत हिन। हमार महतारी हस भली आई बेचारी देत है 10 रुपया, तू तो हाथों पे ना धर, तू कहला ला ननद रानी ले ले 10 रुपया। हाँ। देहे नाही न, देहे नाही, ऐसे अच्छा तोहे कुछ न देत निक बा। इही लागे निकर जा, जा। काहे निकर जाई हो? तोहार खाता ही काहे रहबू हो? आई हो लाते से मारे, कितने मेहनत दिन रात कमात हन, 1 किलो टमाटर लियाए रहन, लियाए पानी पिए तो मार दू लाते से। अरे रसगुल्ला, रसगुल्ला लियाए दे, तू खाई बरे, मिठाई लियाए दे, तू बिस्कुट, इधर ये टमाटर, टमाटर को खाई ना टक जाए, खासत रही थी। खासत रहा, हाँ। खासत चाहे मर जा। तू ही मर जा। एक महीना राखी बा, अब्बा चली आई बाटी। अब्बा हम जियत है, तू एक तरी जबान ए, अम्मा, तू जियत हऊ, का करबू? जियत इनकर आँखी फट गई देख के, जो हम आज चली आए एक महीना पहले नैहरे। हाँ, अपना चली जा, तू बैग उठाए तो तोहरो से भई जाइए, तोहरो साथे करत होए, जैसे हमरे साथे करती है। छुछुआत ना है, नैहरे जाबे नहीं, पूछबा ना करते नैहरे जाबू का? पूछे नहीं हो। तोहर खुदे पूछ ले, चली आओ। हमार महतारी हमको फोन लगा के बुलास, तो महतारी के बहुत झूठा ना पूछे, बिटिया मर गई, जियत गया। हमार महतारी जानत हमरे बिटिया सहूर करतब नीक बा अपने ससुरे पर। जानत है, हियाँ आए। थोड़ी न हम लात खात हाँ, तो हम महतरिया भौजइया जानत ना, आज चरचराए लागे, काहे महतरिया ई दे दे, उ दे दे, ललचही है हमार बिटिया। ई बरत नाही बोलाउते नैहरवा वाले। तू ना ललचही है, हम नाही लोट लोट ले जा तू, गेहुआ उठाए ले जाइए, चप्पलवा उठाए ले जाइए, भौजी निक लागत ले ले। कम चिल्ला, गौवा देशो के मनइयन चार जने सुनत होई, का कहीं फलनवा पतोहिया मार लात या है। मुहना में बाँस डाला रहन तोहरे। आई सुन लो, ए देखा हमार बिट्टी आई है, ससुरे से लात खाए के आई है। आवा सुन ले। और देखो बरधा भाई हैं। बरधा ना है, हाँ। बहुत तो अपन, हे देखा मारी बाटी। अरे बाप रे। देखत ये चाचा रे, ये बगल के अगर बगल सब जनी कैसे सुनत चली आवत है। इनका जबान के तो रोक लेना, पंछी ठीक होए ना जान लू फिर तू। अब भाई तुरंत बहन काम ही मुँह दे पकड़ के। तोहरे नैहरे ससुरे की इज्जत इतना लजात रहिन, का करे चली आई, बोलेरो गई होते, तब आई हो तू। औकात यह बोलेरो भेजे के? नहीं, औकात भाइयों नहीं। तुम्हार कैसो कैसो किराया भाड़ा लगा के भेज दे, तब तो लौटा लिए वो रास्ता से। तो कि जरूरत ना जा। 10,000 गेहूं बेचे रहे, कहे मंगाए, मंगाए, अपने टपक परी। काहे न टपक परई? जिंदगी भर जो है यहाँ नैहरे में रहे, इतने से इतने भय, जो है खटे, जो है अब खाओ के ना मिले, तब तो फिर बेकार बाटे। का तू ही सारा बांध के ले जाबू? खट के खावा कर गा, बड़ी खटे वाली काहे हुआ? यो उमर हिस्सा बा। हिस्सा बा। कैसे ना बोलतू इनका, तू जबान का पकड़ खींच ला रस्सी से। अरे देखा था, चरचराई पर परही भई हैं, दिमाग उड़ी का बोली है, तोहरे टेंशन भई हुई, तोहर जौन पीटी है, वो कुछ सोचत है, दिमागवा में उनके चालत बा, कैसे हाँ, तू तो गई रहू, हमका देखू, हम पीटी रहे ना। ए, एकदम जनात बे, या, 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 एकदम अच्छा, जनात बा। चला, तोरा कहे सम्मान देब, जनात बाटे। कुछ ना, हमरा कहूँ चोट ना अच्छा, मरिया ही होत का करबू? का करबू? तब का बात बनवत है? बड़ी हाँ, मार खाए बोला का करबू? हमार टमाटर मार खाए बोला का करबू? ये ताव दिखाबू, हाँ। मार दो घास पे। ये गिरा के भाई, माई बिटिया को मैं हाँ। लौकी बनाई देब कचर कचर के। मारो अब्बे चली जाओ, भागत पाड़ा पाइबू ना, बता आवा दे। जीत जाबू देखी। जीत जाबू। आ यहाँ बड़ी। ससुरे खाए खर्ची नहीं आटत है, चली आए हो पुजावा। हे सुन, हमें ये रहा तू टिक गयो यहाँ। तोहार दूसर सास रही होती ना, तोहे का जानी कितना मार मारती, के घरे तू पानी पीतू। हे अम्मा, तो हाँ जान ला, हमें ये रहे ना, तू अबे जिंदा हो, अब तक पहुँची हो तो भगवान के लगे डुप डुप, हम अब की नौथम पंचनौथा में काव कह जात पीतर सामने पेंडा उंडा पर ए, हम तोहार पिंडा पार दे, तू मर जा, तू समझो, हमरे माई के ना कहूँ ए, बता देखा दे। जाओ, अपने बूढ़ा के पिंडा पार दे। तोहार पिंडा हाँ? पारब। काहे ना अपने उन्हें पार दे, तू जौन मारे हैं। काहे उनकर पार दे, ज्यादा हमरे मन से धुए हम कुछ बोलू चिन। चुप मार बिटिया, चुप मार। ई बा जिंदा हव, यही घरे ना रहत रहत टिकैते न होई गई बा। आ ऐसे ही बोले, कहतू त हम तू हट तोहार बिटिया उते मान बाजत बा, ऐसे केहू बिटिया बाजत ही? एक बात बा, तोहरो ठेकान हो, तोहू चार दिन चल जात जानी। का करे हम चली जाए, हाँ? तोहरे बिटिया चुप रहा। घर में चाट नैहरा वाले जब कबो पूछी तब तो जाए, पूछते हैं ये नहीं, नैहरा वाले का चाहिए? इहे, इहे सोच सोच माई के जर जाबू। हमार दुल्हा इतना लायक बा, जाई ना देते। तोहार दुल्हा लायक बा, तोहार नैहरा वाले सुलगहा है, कुलच्छन है, कबो पूछबे ना करते। से? कहा थी तो हमार बिटिया जो ना कुलच्छन नहीं आई। दुख हमका बाटे, और आज तोहरे बिटिया गिरत बा, यह देख। के थक बा दुख। आवत भर हम लोक लिहू, जिंदगी भर बिटिया हमार खट के गई बत रोए ना, तोहार चाल देख के रोवत बा। और तो मान तोहार बिटिया लातस मारत है। बताओ, जब नैहरे में लातस मारत है, इतना महंग टमाटर बा, ससुरे में का हाल होए इनकर? केहू भौजाई ऐसे करत हिन? गाँव देश पड़ोस में जाके पता कइले, केहू भौजाई ऐसे करत हिन? केहू ननद ऐसे आवत हन छुछुआत के जैसे तू आवत हो? हम तो इतनी सीधी सादी, तोका गाय जैसा ननद मिल गया ना, दूसरा ननद मिली तो झोंटा उचार के पूरे लुथार के मरते जैसे जैसे तू बोलत या। अरे, अरे बहिनी। का कहा था की? तू एक ही रोटी जिन पोई के दुहु, हमरे बिटिया के तनी बात जिन कहा, तू हट जा। हमको पता हो, तब नहीं हमार तो बेइज्जती हो, हम कबो नहीं आई। रही। ए चाहत है पतोह चली जाए, बिटिया के लेके रही, तो हई सब अपने भैया के रही हो तू। पता होत ना हमार इतना बेइज्जती करबू ना, हम ये कबो नहीं आई। हम अपन नैहर त्याग दे जिंदगी भर के लिए, लेकिन ऐसे भौजाई हमका ना चाहे। भगवान ऐसे भौजाई कौनो के ना दे, जैसे हमरा का दे है भौजाई। भगवान शुक्र मनावा, हमें ये पाई के हो, आई जात हुई इज्जत हो जात है, ना आई भभाते ही रहतो। तोहरे जैसा कुलच्छनी पाए के जो ना हमार घर पूरा गोड़ दू। गोड़ सब भाई भाई क्या? गोड़ तो देबे करू, और का करू तू? गोड़े, गोड़े हम है, भागत तू हो। महतारी बेचारे के फिर रोटी बना के नहीं दे तू। तो वही सब तो देबू। हमसे बकवास जिन करा, हमें काम करे के बा। हे माई धिया, गाजा, गाजा, बाड़े आड़े शिकायत बतला। तोहरी तरह नहीं है, आड़े आड़े शिकायत बतलाई, समझू? नहीं, सुनत ना है, काना फूसी मार का बस लगाए बाटी। ये करत रहू ना, आऊ पीछे पानी पूछे, ये कान लगा के सुनत रहू कि इतनी बड़ी मोबाइल दोनों जन का मोबाइल का कहीं आऊ? मोबाइल अपने बैगी में रखे और का कहीं ना है? बैगी में रखे हैं। मोबाइल ना दे पाए, हमार मोबाइल आए हो, देहे जाओ, अपने उनसे मांग लो मोबाइल बतिया के। किसके, तोहर मोबाइल? नहीं, हमारी देहे देहे रहो मोबाइल। भर रहा था। बेटवा भरहन, पावत तो खुदे धइला, हमका मोबाइल देबू। कजरा लगवाए, हुक्का फुलाए रहन, जब तक लेने आइली हन, तब तक दई दे, दुहो कजरा लगवाए, हलाला न नतरानी, लई जा, मार देहे के। का, देहे तबे मोबाइल वाली होई गयो। अरे बहनी, जा तू, जा तू, जा हमार तू, तो मूड पिराए ले। जा, अरे हे निकल यहाँ से। देखा, आई बाटी ना, आई हन, बाजत है ना, तनी अरे राम हो राम, हमार मूड पिराए लाग। हे भगवान, ऐसन पतोह केहू के जिन दिहे। बिटिया हमरे देख ना सकत हईन। करवा अरे राम हो। चौथ आवे ना आवे, जरा लागिन पतोह के देख के अब्बे। अरे बहनी का भाई माई? देख ले बेटवा, देख ले। अरे बहनी, कैसे रोवत है? बहुत भाभी हमका धक्का मार मार के मर मार दिया। भाभी हम नैहरे जा, जो ना ससुरे जा, ये का करे, ये नैहरे में तोहर का बाटे? मार कुछ ना भैया, मार कुछ ना रह गया, तो मार कुछ ना बाटे। भाई ना, अपनो पाती का आस चुअत इनके। बतावा। अब हमार नैहरे में तू कोनो हक नहीं करे चाहे आज। का करते इतना बोली रे? जैसे तू पदेड़ी, वैसे तोहर बहिन पदेड़ी। करे माई, ते यहीं रही, देखत ना रही, कैसे ही बोलत है, कैसे बिहेव करे से? अरे भैया, हमरे कहे में बटबई न किही, इतना मने करत हई, हमरे बिटिया का आवत भरे न दाना पूछत, पानी पूछत, हे या हे, लाग बहावा, लाग बहावा, भाई, लाग। हम जियत हई ना, तोर माई बाप जियत हन, त यहाँ ओकर का लेत हई? चुप रहा, दहिजरू के नाती, तू ही बढ़ाए आ भाभी के मूड अपना बढ़ाए होता ना, ताजो ओकर हिम्मत ना रहे कि ननद के बोल कैसे निकल जा, तोर बहिनी के बोल कैसे निकल गई हो, ओकर हिम्मत कैसे बा? तोर बढ़ावा दे के वजह से मूड बैठाई ला मेहरारू, घुमाओ पूरे गांव में। अरे पागल है, पगलो जी, निकुल जी बोल, कुछ ना बैठाए उठाए है। बिना बैठान जो ना मारे तब बेइज्जती के चली गई, कहा के नैहरम, ससुरम खूनी गई यहाँ तू, खूनी गई यहाँ। कहीं आओ गाँव वाले देखा, खूनी गई बस। अरे वो बोलता पहिले से, देखा तो वही माई से इतना झगड़ा करत है। माई कोरी रही था हरदम तब वो। तोहरे चलते ना आज मूड़े चढ़ा, त जब आई मेहरारू, हमार मेहरारू को इसी जिन कहूँ, इसी जिन करवाओ, उसी जिन करवाओ, तब तो मेहरारू चपकाए के रखे रहे। अब देखा मेहरारू के। चल अच्छा, पानी दानी पिए, फिर देखत है, उन्हें बान समझत है। जाए दे, जाए दे। माई, ले चल घर में पानी वानी। भाई, हम जियत है, भइवा मानत ना। अब आज के बाद हम नैहरे ना आउब, आज के बाद हमार नैहरे सारा रिश्ता नाता खतम। न तू हमार भाई, न हम तोहार बहिन, न तू हमार महतारी, न तोहार बिटिया, कोनो रिश्ता ना भी नैहरे से हमार। और न कबो हमार जिंदगी में राखी बांधब। तरस जाबा राखी माई करे। का ई पगलात रे, का उल्टा पुल्टा बोलत, मारे होते खींच के। इज्जतिया उतार ले तोहार मेहरारुआ, का करी? ई गाँव देश सब सुनत। आवा चली घरे में। ससुर मार खाई के आवा, नैहर में जना ताना सुना।